ई घास होइ गई खेते में, इन्हन के ना समय न मिले, खाली सोवे, दिन रात उहै सोइहैं, बैठिहैं, इन्हें कहीं खेते में घास बीन ले। हमें दिमाग सरवा मूड अपसेट होइ जात। आज बूढ़ा हमरे रही होतिन, आज अइसन दिन नहीं आवत, अब लग कुल काम धंधा कुल कइने आए होतिन, लेकिन उनकर भगवान ने घर खाली देहन, बुलाए लेहन, नाहीं तो आज हम ई दिन देखइ न परत। हम आई जब आई, पानी पिए है, खाना खाए है, हमेशा पूछत रहे संझा सबेरे। इन्हन तो कौनो आज काले के हमार तबीयत खराब बा, तो कौनो 1 रुपये के दवाई लियावे के, दर्पण लियावे के, खाली सरवाई है। मोबाइलिया झनझनाता। हेलो, हाँ शांति साहब, नमस्कार। और का हाल चाल बा? और बा भले ना? हाँ, उ आधा धरई बा। अरे भाई, केतना दिन बिटिया है, 4 दिन ओके रहे देता। आइ बाटे है, 4 दिन रहे देता, त सब दिन अब तो जानत है, आप एक परिवार होइ गए, जब शादी बियाह होइ गए, का करे यहाँ रहे, जाना? 4 दिन रहे देता, जुआन मान होइ जाए। बिटिया कितने, मतलब, व्यवस्था करब आसान चीज नाहीं है। अब ओके जान ले का आइ बा, अब जब तक हम बाई तब तक ओकर कायदे से व्यवस्था करब तब जाए वो। वैसे ही थोड़ा विदाई होइ जाए ओकर। हाँ, हम 4-6-10 हजार खर्च करब कि वैसे ही जाए वो। और झटका में कह देबे तो झटका में भाई अब काव काव व्यवस्था करब हम। आवत है तब? अच्छा, रोटी पानी दिक्कत बा? चला भाई, ठीक बा, न मन बतावा, आवा, चला, हम समझ ले भाई। आवत है त आवा भाई, आवा, का करबा, आवा जब भाई। अरे बिटिया। का बाबू? आवत हैं तोहे आने। के? तोहरे बुढ़ऊ के तबीयत बहुत खराब बा। बाबू, हम ना जाब। कहे है, कहत रहे कि राहे देबे 2-4 दिन ना, कहते नहीं, बहुत तबीयत खराब है, सीरियस है, के जान हम मरे नहीं। अबे कई दिन हमें आए बा, तब से फिर विदा कई दा। बहुत 1 घंटा उनसे चिरौरी किया, लेकिन वो ना मानत है। बिटिया चली जा, तोहार सास ससुर बना रहे, तोहे बहुत घर दुआर मिले, और फिर हम जाब लिया आए अब तोहे। सास ससुर रहे में बनत रहे बाबू, अगर माई होती ना, हमें बहुत अच्छा लागत। तो ना है तो जा, बुढ़ापा है ना, बिहान मरी जी है तो सब दिन होए पड़ोस ताना मरी है, कहे ना आई आइन। चली जे तू, हम तोहे फिर लिया लेब ना। 10 दिन ना आए बाबा। 10 दिन ना आए, जब का करूँ, तबीयत खराब होइ गई, बुढ़ऊ अब स्वर्गे लात दबाए है ना, तो चली जा। जान बिटिया, बाबू। चली जा, सार सामान अब तो कुछ ना लिया है, लेकिन अगले ना आबो तोहर कायदे से व्यवस्था के विदाई करब। आवत है ना, मेहमान आवत है ना। काश हमार माई आज होते, जौन हमार बाबू जाता है ना अपने भौजाई के हमरे सहेजे, कम से कम माई हमार होते, माई सहेजते ना, कहते ना का तोरे बिटिया के विदाई है, खुशी खुशी जाई। हमरे महतारी नाई ना, हमका बहुत तकलीफ होता। भौजी केतनो मानत हिन, कुल कहत हिन, लेकिन माई के ना कमी केहू नाई पूरा कर सकत। माई बिना ना हमार करेजा बहुत तड़पत है। अब बिटिया के विदा होत हिन, घर बिटियन अपने जब मम्मी गले पकड़ के रोवत हिन ना, हमार मन कहत अगर हमार अम्मी होती ना, हम पकड़ के रोई, हम रोई। हाँ बाबू। तैयारी करे, बेटी का आवत रहन, ओकर बहुत सीरियस बाटे ना। अरे अबे कहिया आइन, इतने जल्दी विदाई कर। कब से कहत रहे हैं कि रहे दे, लेकिन बूढ़ो सीरियस बा, तब तो ऐसे में रोकब ना ठीक है ना। बिहान के गाँव देश वाले ताना मारे, और यही ताना मारे। ओकर जल्दी तैयारी कर, जल्दी आओ। ठीक बा, ठीक बा, तब जाई का, हमरे इतने जल्दी कौन तैयारी करी यहाँ? का कही, इतने जल्दी तो कही कि गयन बुढ़ऊ, उहे धोती जौन पाए नैहरे, उहे धोती दे देत हई, और जौन कम बेसी चलते पड़ोसन वाली जौन अम्मा है, उनसे पूछ लेबै। और छोटकी, ए छोटकी, छोटकी से कहि देई ने, कुल, ए छोटका, विश्राम रहत ने तो और कहत रहे ने। हाँ। हाँ, बिट्टी का नहीं आवत हन, उनका बुढ़ऊ बहुत बीमार हैं। होई गया, अब ना खियाई पाऊ है। अब एकर तल गए दिमाग, का ना खियाई पाए रे? इतना जल्दी पठवत हो? उनकर बुढ़ऊ सीरियस हैं, मतलब बहुत ज्यादा सीरियस हैं। लास्ट मोमेंट जौन चलत है, उ चीज हवे उनकर। अरे बाप रे। त उहे भी ना आवत है। तो ना, ना। बिट्टी जइहे का, ठीक हो जइहे का? अरे ठीक न हो जाए, अगर वहाँ कुछ हो जाए, यहीं रही त मनई का कही दुनिया देश कि बुढ़ऊ बीमार रह ना गई। हाँ तब? चला ठीक बा, तब करे विदाई। हाँ तो जा, जो कुछ तोहू धरे हो तैयार कर दे, मऊ जो नहीं दूर धोती पाए उ दे देते, अगर तार मन हो लजाऊ डराऊ तो काठी तोहू निसार दू धोती दे दू, कम से कम दू तीन ठे देवा जे बेचारी के। हाँ, हम दू ठे साड़ी पाए है। हाँ तो निसार दम, जाइए अम्मा से पूछे। दू ठे साड़ी दे देब, 500 रुपया दे देब। 500 का आगे तू कमो बढ़ी हऊ, जौन बढ़बू? 1000, 2000 ना बेटे, दे दू, 1000, 500 और दे दू। ठीक बा, हम 500, 500 तू अपन दे दू, तो वही 1000 मिले दे दे। हम दे, हमार जरूर तू करे रहू, अपन जिन देखाऊ। चल छोड़, जौन देख रहे देबे करा। हाँ, हम तू जा घर में खाना पीना, चाय नाश्ता, बाहर और झारे के रंगना उंगना घोरे तैयारी कर दे। हम जाते पड़ोसन वाली अम्मा से पूछे आई का का होत है, का देवा, का पवात है, तो पूछे ठीक बाटे। हाँ। चला, अब जाते। हे अम्मा। का भई? तोहरे लगा आए कुछ काम से। का बतावा? कहत रहे अम्मा ने, हमार बुढ़ऊ भाई के आयन है, गए खेतवा में भाई के दौड़ दौड़ आन, कहे दुल्हन बिट्टी घर के उनका बुढ़ऊ बीमार है, जल्दी बिट्टी तैयार कर दे तू, और आवत हन विदाई के दिन, वहाँ कुछ हो जाए, बड़ा दिक्कत है। नहीं, नहीं, जाए बिटिया। का चाहे अम्मा? का चाहे का? और थोड़ा का कैसो चाउर दे दू है, मैं पहल पठौनी जाता है। हाँ, हाँ। साड़ू दे दू, आई रख के गोड़ो रंग दू है। चला ठीक बा अम्मा, आई जाओ रच के ना, हम चली जल्दी से तैयारी करी। चला तैयार कर, चला, हम आवत है। हाँ अम्मा, जल्दी से आओ। ये है बेगर महतारी की है, पतोह बेचारी परेशान हो जाती है, का बताई है। चल अच्छा, चल सही है, बताए देबे, ये गई हो बेचारी तैयारी करे। ए, हम रंगना उंगना धरे हैं। हाँ, हाँ, तू रंगना घोरत रह, बिट्टी। ए बिट्टी, चल तू लस तोहे तैयार कर दे, साड़ी उड़ी पहिराए दे। तहार बुढ़ऊ बीमार हैं जानू, अब वहाँ कुछ हो जाए जाओ, आखिर उहे घर दुआर कामे आए ना, हम थोड़ी नहीं कामे आउबे। ये सोचते ही होबो दीदी ने। ठीक बा भौजी। अब का सोच जानू, हे बिट्टी। दीदी, रुका, मैं लकड़ी में कपड़ा कहीं का ताकि हाथ हाथ ना लगाओ, हाथ ए, उठा, तोहर ओथा कर दे जानू, ओथा सड़िए दूसर पहिर ला। बरो ओरो बांध बांध पहिर ले भौजी। हाँ, बरो बांध दे। का करे साड़ी पहिरा बुझला है? हाँ, अम्मा। साड़ी जिन पहिरा, इहे साड़ी ठीक बाटे। काहे से ना? हाँ। बच्ची बतावत है ना, कहत है ना, बुढ़ऊ बहुत है, भाहान है, अब तब भाहान है। हाँ। तो ऐसे विदा कर दे, ऐसे ले आके चला जाइए, कम से कम पहुँच जाए, मुँह तो देख लइहैं। अब कुछ हो जाए तो इहो राह देखा। इनका पतोहिया बड़ी फैशन में आई है। चला ठीक बा अम्मा, जब अब तू देखा, तू पुरान हऊ, बुजुर्ग हऊ, तोहरी कितना जानकार हम सबे ना है अम्मा, जौन बताबू जैसे वैसे हम सबे करब ना। वैसे करही चाहे है, काहे नए फैशन में भाई नाहीं चले के बा तोहर सबके। चलो ठीक बा। शादी बियाह परत है तब नए फैशन में आवत है। अम्मा, अगर हमार माई होते कितना नीक लागत ना। हे बिटिया, माई के कर रहा थिन जिंदगी भर, माई के को रही है कि बाप के को रहा हम। अरे माई से कम हम सबे करब बिट्टी, बतावा। अच्छा अम्मा, कौनो चीज कमी रखत है हम सबे? काहे कमी रखबो? हमारे बाबू तो हइये बा, काहे तू तो कमी रखबो? जवन चाहत तवन हमसे खुद ही करत है। वैसे चोटी, वैसे का चोटी करत हो? हाँ अम्मा। वैसे रबड़ लगाई। ए, वैसे ना बनती ना अम्मा। अच्छा। हम आई गए। आ जाओ। घोर के लगा दे बिटिया। घोरा रंगना, छोटका घोरा रंगना। पूरा लगना घोरा है? नाही बहिनी, रात के ना बुके, एक झउआ तू कपड़ा वा लपेट के आई हऊ है। बस करा। काहे के अम्मा ना, हम नैहरा में रंगना नाहीं लगावत रहे। अरे तो कक जल्दी घोरा ना। दे है, टेंशन मत ला, मंगाई लेबे। ज्यादा सजावट जाए चीज चक्कर पे रहे, जल्दी ये सब आवत है। अरे चाय पानी ना पी ही। चाय पानी ना पी, उनके घटका लगा, घटका लगा, उनके जो है अम्मा, बाबू को मेरे जल्दी, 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 कुछ नहीं, जल्दी टेंशन मत ला, हम तैयार करते, जल्दी तैयार। का ताकत है, फटाफट हमरे बाबू को हो जाए अम्मा। अब एक का करूँ भाई? अच्छा। जाओ। जा तू उठा कर सामान कर, बैग वैग ले जावा। ए दीदी, तब काव का ले जाबू? अरे, ई कुल ना पूछे, समय बा। भौजी, रंगना लगावत हऊ, जाई त हमार बुढ़ऊ बीमार हन, हम रंगना लगाई जाते, अम्मा सब का कहिहैं। अरे बहिनी, का रंगना का होई, घोड़ा के मुते के नाई है। अरे, देखत ना हो अम्मा, का ई घोरे हला हमार चुड़िया पहिर ले। ए, जा तू, हाँ, तोरे समझ ना आवत, अब रंगना घोर दिए बाटू गा। अबे अम्मा, तू ही तो कहत रहो, बस, बस, ए बस। भौजी, वैसे लगावा, रज के बीमार हन बुढ़ऊ, हम रंगना लगाई जाम ना, जान तू सास ननद बियान ताना मरिहैं। अरे, ई छोटकी जौन सहूर बना, भगवान बनाए रही, रंगनवा नाय नगद ए अम्मा। हाँ? नाही, रंगनवा नाय नगद बाटे। चला जाए दे, वैसे शुभ हो जाता, शुभ हो जाता। पठौनी जात हई। हाँ, इतना के कह के नाय लौनी गुलाब। अम्मा, हमार बाबू मर जाई का बुढ़ऊ? अरे देखे, समय आइ जाए को तो जाबे करे। घर के बहुत काम करत हैं, पूरा गिरस्ती संभारे हैं, अगर बुढ़ऊ न रही तब का होए? मतलब तू गिरस्ती संभारे बदे बाबू की जियावै चाहत हो? नाहीं अम्मा, घरे के एक गार्जियन कम से कम दुआरे बैठा रहत हैं। अरे पहिले जे रोवे, नहीं तो मेकअप खराब हो जाए। के जना तोहार जात जात के ठीक हो जाई है। का कौन जरूरी है, केकरे घटका ला तू मरी जात है, उ जी जात है। लक्ष्मी का भौजी, ऐसे लगाए के रच के जाए दे, जिन लगावा। अरे बहनी, रहा दे, बस करा। अरे जवन अम्मा, जवन ई छोटकी हवे ने। तो हमरे ऊपर का फेंकत हऊ बहनी तू? अरे अम्मा, ई रंगना हवा, सही बात, तोहार कहानी घोड़ा के मूत हवे। तो हम जानत है ना, ऐसे लौधा ये है। चला तैयार, चला। अब ऐसे लिया चला, निकाला। हाँ अम्मा, चल, चला। नहीं, रुका। ए दीदी, कई साड़ी पैक करे हो? बा जौन पैक करे है, ले जाए। चला, गाड़ी आई थी, गाड़ी आई थी, चला, चला, तो पहुँचाई और लेट होता है। बाबू, बाबूजी। नहीं, चला, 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 उठा, उठा। चला दीदी। उठा। बहुत समय नहीं। सब आई है। अरे, हमरे हम। अरे, रोवक समय नहीं भैया, तू जा अपने घरे, अपने परिवार में जा। अरे, मेरी दीदी। अरे, माँ, मेरी दीदी। अरे, हमर छोटका। जाओ, जाओ, उठा, चलो, चलो। गाड़ी आएगी। चप्पल वो पहन ले। हाँ, पहले चप्पल। ये भौजी, मैं फिर मंगा लूँ। हाँ, मंगा ले, बहुत ठीक, आज ही मंगा ले। चल।